आजकल के देखना यह दादा, चैत वाला घाम होत बा, केतना केतना टाइट घाम होत बा, जरा जनई का। अरे रमवा हो रमवा, बहुत घाम होत है, हैं? जीव कचाई गया, राम जाने बहुत आलस आवत है, यह जीव कहत है सोई बा, हथवा गोड़वा अंगरात है, काइन का है। अब आई गया मौसम सोए वाला, राम जाने जीव का आफत होई ई मौसम। सही कहा तू हमारे जिज्जी, हमहू कहत है कि खाना बनाही के मन नहीं कहा जिज्जी, खनवा गर्मिया में है। यह रोटी ओटी बनात से अँखिया मुन मुन जात है, यह जीव कहत है ना, छोड़ छाड़ के पहले जाई एक नींद सोए आई, जब नींद पूर हो जाए तब आग बनाई, लेकिन बुढ़िया छछकाल हो जात है जानी। हाँ, हाँ, काहे नाहीं, तोहरा सबके कमवा करत के गर्मी लागत, अब मर्दन से बतुआ के हो ना, तो गर्मी नाहीं लागत ना, आलस लागत है ना, हाथ गोड़ पिराए जानी, कम छछनई नाहीं हो तोहरा सब जानी, जिज्जी लोग। एक जनी बूढ़ा नर्रात रही, सरसों पीटत पीटत कौनो खान से यहाँ बचपा से आ हुबे बैठी है वाड़े, हैं? और ज्यादा कबुआ धन ना गड़ा बताए देत ही। आ कहूँ बुढ़िया जाने भगवान ढूंढत होई, कहूँ यह गली में आई गए, तो राम जाने इज्जतिया उतार ली अपने सबके, हैं? बा हमारे जीजी, आज जाने भगवान मन नाई कहत है सरसों वरसों पीटे का। बहुत गोड़वा पिरात है जीजी, लागत बा केतना कुदार चलाए है, केतना गोड़े है। जाने भगवान, ना कौनो काम ना धंधा, खाली खाओ बनाओ रहो, नहाओ धोओ, यह करे के बाटे, तबो ना जानी केतना जांगर होई के बाटे, आलस बनाए के बाटे। हाँ बड़की जीजी, दखनैया सही कहत हरिया। अरे, जब हमरे माई लोग सोवत हैं, तो मने हमरे सब नाई सोइब दादा। बूढ़ा राम जरे मर जात हैं, मर जात हैं, हैं। सरसों पीटत काहे चिल्ला चिल्लाए, फोन में कहत हैं कि कौनो सरसोईया नाई पीटत हैं, काट के धरे हैं, कौनो पीटत नाई हैं। राम जाने जिज्जी, ललका देखना सुन सुन के हमारे जीव आज तो होई गया है, लेकिन बहुत बर्दाश्त करित है। काहन बूढ़ा चिल्लाव करे हैं, कवनी के कुरकुराए जाई, तने एक बार मारे भर भर झराए। जाने, उहे मेर सोचत है कि यह मेर छूटत त पीट पाट के किनारा लै ली, त राम जाने वहर गेहूं के, वहर जौ तैयार, वहर तीसी, ये मोरी मैया, चैत का आवाज जाता ससुरी, दुनिया काम आ जाता, दुनिया काम राम जाने। बूढ़ा तो खाली फरमाइश करे के बाटे, हई का ढार, हऊ का ढार, करे के तो है नहीं, नाई कहत ही तिसिया होई के बाटे, जाई उखाड़ ले तिसिया उसिया, हमही संग्रह कर दी, बाकड़ा बाटे, एक कोहवा का काट पी ली, एकदम होई गया बाटे, हैं? कौनो कमुआ बूढ़ा के नाई लौकता, धनिया होए वाला बाटे, हम काव काव करी रहिए, कुछ समझ में नाई आवत है, बहुत जीव आजित होई गया है। यह जीव कहत है छोड़ छाड़ के भाग जाई नैहरा में दादा, वहीं अपन खाई सोई, कुछ दिन आराम करी, हमार तो करत करत हाथ गोड़ पूरा झिल्लत होई गया एकदम। हाँ। ए जीजी, ए जीजी, तोहरे देवरे से पट जाई का? अरे जा ललका जीजी, तोहरा जैसे गाना बाटे ना, हम तो हैरान हो जाते दादा तोहरे गाना सुन सुन के। नहीं कौन मोर गाना गाने गावत है, कुछ समझ में नहीं आवत है। हमारे बड़की दीदी गावत है तो समझ में आवत है कुछ। हाँ, हाँ, माई लोग, हमारा गाना कहाँ तोहरे समझ में आई है? जब ले एक में बानी पटीदारी करब, पटीदारी करब, जब अलगे हो जाइब खेती बाड़ी करब, जब अलगे हो जाइब गल्ला बारी जोतब। अरे हाँ, हाँ जीजी, काहे ना, ये कुल चलता है। बहुत देखी था दादा, बहुत देखी था इन्हें, हैं। जब तक एक में रही हैं, तब तक वह पटीदारी करी हैं, हैं। अब अलगे होते दुनिया के हाथ गोड़ जाने भगवान होई जाए, काम ना आटी काम, दिना के दिना खटी हैं, ना घाम लागी, ना बतास लागी, कुछ नहीं लागी, हैं। और एक में बहुत सबके जड़जूरी आ जाता, जानी। हाँ, हाँ, मैं तोहरे ही सबके कहत ही ना, सोचे कि हम गनवा गावत ही तो अपने ऊपर कहत, ठीक है? जे कहू ना, त बड़की जिज्जी कुल जा करे, सरसों काटे, अगाहे, कुल मतलब कुल कम बड़की जिज्जी अगाहे हुए तोहरे सब, तब जब एक लेहना रह जाई ना, तब आईबू टूंगे टांगे, हैं? और जब अलगे हो जाबू, राम जाने 4 बजे उठ के खेत में जाबू, मजबूर से बनैबू, खैबू, लड़का बच्चा मर्द खेत बारी गल्ला गोरिया दुनिया के जांगर हो जाए, जानी? अबहीं नाई जांगर आवत बाटे, नाई कहा थी कि यार पीटे के हमही शुरू लगाए थी। ए, बुढ़िया बोले ली, ठीक बोले ली। हाँ? ए, हे, का होल वाला लाल का नानी लोग? जांगर चोराए चोराए चुप्पा चुप्पा यहाँ भाग के आ बैठी हो। लागत रहा कि हम पकड़ नाई पाइब का वहाँ। मने हो देखा दादा, पूरा टोला मोहल्ला हिया ढारन है। आ तीनों माइन के तीनों माई आके यहाँ बैठी हैं, यहाँ बैठी हैं। आ जांगर चोरनिया लोग। हाँ? देखो बड़की जीजी, बूढ़ा आ गई ये रथ रथ। जाने भगवान अब लह लह करे करे यहाँ बीच बीच का। ए हमारे जीजी, अब का करबो दादा? बूढ़ा रंगे हाथे पकड़ ली, बताइबो का करबो? अच्छा, बड़ा तू भात काट लो। जैसे बूढ़ा आगे के चले, पीछे पीछे हमरा सब चला जाए, ठीक है? हाँ, उनके मुँह भगवान ने दोनों सबके मुँह नहीं दिए हैं। का हो माई लोग, खाली मुँह बाय बाय देखत है, उद्या चियार चियार। हमें बत्तीसी ना देखाव है, नहीं तो बैया रखिए, बलुइया उखा पकड़ के ना, हाँ, अब बत्तीसिया कुल लिए बुखार है, तोर सबके जवानी झर जाई, हैं? हो देखा दादा, सरसों पीटे कई दिन से कहत है, एकदम सरसों रवाई के बा छत पे, हैं? बानर आय आय कुल तूर डारत है, ले ले चला जात है, ओका नाई देखात है, हैं? ई नाई कि पीट पाट के खतम कइली और गेहूं का होए वाला बाटे, ओपे तैयारी करी है, तब तक और जवन कुल घर के काम बा छोट मोट समेट ली है। नाही, खाली बलबलाई गहियन के सब खाए खाए ना, खाए के पौते हैं दू दू थरिया, तीन तीन थरिया, तो काहे काम करे हैं? हाँ, जब तेलवा सरसों पूड़ी, सरसों के तेले में पूड़ी छनिहैं माई, रिफाइंड बनाई छनिहैं, हैं? अब पीटर के दाई, गार बुझात है, गार है। ये बूढ़ा, एक बात कान खोल के सुन ले, ठीक है? आज नाई पीटे, इतना निउआ घाम होत बा। हाँ, घाम में दादा काम करत करत करिया होइ गएन, बियाह परा बा नैहरे, वका नाई तोहरा लौकाता है। हाँ, वह खानदान के सबसे ब्यूटीफुल लड़की रहन, ठीक है? हाँ, अबहिन अपन नाम और अपन सुंदरता इज्जत में मिट्टी में नाई मिलाए चाहत है, ठीक है? हाँ, हमें जैसे गोराई है वैसे रहे दे, ठीक है? हमरे सबके पीटे बा चाहे जब पीटी, ठीक है बूढ़ा, तू टेंशन ना लिया।